एक, दुइ, तीन, चार, पाँच, आठ। पाँच के बाद तो आठ अउते है रे दीदी। कवनी मेरी का गिनत है, तोरे गिने के ढंग नाई है। रुक जा, तोरे नाई आवे गिने के ना तो हम गिनी दीत बाटई हम। अरे चल चल, ते आपन देख जाने। तोका का लागत है, तोर दीदी पढ़े लिखे नाई है, अनपढ़ गवारी है? हाँ, भले नाई जात रहन पढ़े, अम्मा लाठी लइका खदेरती रही, तब हमरा गिनती करे आवत है। ते आपन देख, हमार बादी में देखे। और हाँ बसंता भतारी काटव, कुल मेहनतिया हमरा ही रहा, त सीधे तौर पे ईमानदारी से आधा रुपयवा हम्मे दई दिहो, नाई जानत ही नाई हव। दोबारा तोहार मुँह न देखी क्यों। अरे हमरे मुँह में मेकअप पोत देबे का रे दीदी? मेकअप ना पोत दे, तोहरे मुँह का नक्शा हम बिगाड़ देबै, जानी जाया। सीधे तौर पे आधा रुपयवा हम्मे मिले के चाही, काहे कि आइडियावा हमार रहा, अगुवा हम ही रहन, त रुपयवा त अगुवा के मिलत है ढेरी ना। ए दीदी, तुही चालाक भरी नाई हव, जने माई कथियस तू जनम वाली है, हमहू लिहे बाटेनी जानियो। तुही वहू माई के बिटिया हो, हमहू वही माई के बिटिया होई। त तू हमसे हुसियारी आ चापलूसी त बिल्कुल लई ना किहो। चालाकी करती हैं। अगुआ बनी रही तो वसे लेकर, पूरा सेबवा हमही त तुड़ी रहेन, पेड़वा हमही त चढ़ाए रही। दीदी हव, तुहे का लागती है? तू हुसियारी देखैबू आ हम देखब खाली बैठे बैठे। बैठे बैठे नाई देखबे त का ठाढ़े ठाढ़े देखबे? ठाढ़ा ठाढ़ा नाई देखब, तोहार कपार हम फाड़ देब कपारी। ढेर हमसे चालाकी नाई, जौन तोहारी चालाकी बाटे हम तोहरे पिछवाड़ा में डारी दिया बा। मजाक करत रहेन, ले हम डेराई गयन डेराई। गिनी अब रुपया ते, हम आपन गिनी ते आपन गिनी। बाप रे, एकर गुस्सा देख के त हमें माई के गुस्सा के याद आई गए। जैसा ही लागत रहा अब हमें खड़ाई ली ली जाई, निकली जाई बिना डकार ली है ददई। हे नाही त बहिनी लोग, भैया लोग, कैसे भी कैसे हम मामला संभाल लिहन। हम बिगड़े नाई देब मामला, बिगड़े बिल्कुल नाई देब। चंपा कली, ओ चंपा कली, बसंती, ओ बसंती, चंपा कली, बसंती। ई त भौजैया लागती है रे दीदी, का करे के बोलावती है हमनी के? खाब आब त नाई पूछबे हैं। हाँ, खाब नाई, अब्बे तुहे खाती बर्फी, पेड़ा, लड्डू, और जानती है छियना लाई आई है भौजैया, छियना। तू आई भतारी काटा जस बात करती है। बुलायो ना, उ भौजैया हो हलवैया के बिटिया वे। वनरे कौनो कीमत पर हमरे हित के बारे में, तोहरे हित के बारे में ना सोची है। ओ चंपा कली बसंती, कहाँ है भला भाई दोनों जनी? आग लगाई जा, दुई कई दोनों जनी गायब हैं। अब बूढ़ा का हम का जवाब दी? मने हमें लागत है कौनो काम है। ए भौजी, भौजी, यह बाटन हमरे, यह आवा, आवा, यह खपड़ा बैठी है, यानी का काम बाटे? ना बोलाओ रे हे, ना बोलाओ। मने भौजाई से ही तई पानी, मौती के ओर कदम बढ़ावे बराबर बाटे। तू ही हिउ दीदी, जौन झूठे डराती हो भौजाई से, हम तो नहीं डराती हनी। उन्हें जब गलतियाँ रहत है तबे कुछ कहती हैं। अच्छा, तो तोहरे लोग यहाँ बैठी हो, हमरे कहाँ से कहाँ ढूंढी आइन तोहरे दुई कई दोनों जनी के। कहा दोनों बहिन, तोहरे दुई कई दोनों जनी बड़ी चालाकी हो ना, खपड़ा बैठ के रुपया गिना दियो ताकि लड़िका न लइके भागए। हाँ? मतलब कि भौजी तोहरे कहे के मतलब बाटे कि हमरे डेराई ती है। ए, और नाई तो का? तोहरे लोग डेरात तो है ये हो। करे दखिनाही, कार्यक्रम चालू करा जावा जाए का? हाँ ललका जीजी सही कहती हो, कार्यक्रम चालू करो चालू, काहे कि हमन के पास टाइम नाई है। ई टाइम बड़ा जल्दी जल्दी बीतती है, आ इनके लोगन के कांड करब कम नाई होत है। का बताई हमार ललका जीजी, कबो कबो हमें लागत है कि अब हम ना जियब, मरी जाब, मरी यही सबके बीच में। एक नाते हम ना मरी, तोहरे लोगन के बहिनी लोग, तोहरे लोगन के अंजाम तक पहुँचावे का है। तोहरे लोगन के कारण खाली तोहरे मैया के ना, हमरा निके हार्ट अटैक आई, हमरा निके कहिया। ललका जीजी, चला, चला ललका जीजी। छोड़ा, छोड़ा हमन का भौजी, छोड़ा। ई गलती है। तोहरे लोग धोखा दियो हमन का, धोखा अचानक एक टांग लियो। तोहरे ही लोगन के नीक है चंपा बसंती, यतनी भारी होय होय गए है यो, जैसा ही लागत है रोज मेवा मिष्टानी खाती है। हाँ, और नहीं तो का भौजी, खाई तो है हमरिया, लेकिन हमनी का उतार दियो तो। अरे बहिनी, खाती है तो कसरिया तो निकरे के चाही ना, करत तो है नहीं, आ खाए के दई पहिले रहती है, तो तनी भर मार पीट तो जाबू। भौजाई का तो तोहरे गोड़े गिरी जाई, कहाँ लइके जाती हो टांगी के? का चाहती हमारे आँखी आँखी पलटी जाए का, उल्टा ही टांगे हाँ? काहे डरा है, इतना ना करो, तोहरी आँख वाँख ना पलटे वाला बाटे, don't worry, don't. हे हमारी नंदा रानी लोगे, अबहिन तक खूबे लिहू मजा, आ तोहरे लोगन के सजा के वसरी लागे वाला बाटे, त पीठ उठ सजुआई लिहू, के जाने कब के तोहरे लोगन के पीठी पे पैना बरसाई दिए दादा। अरे माता दादा, हे जरे जाई, एका चलावत कैसे हैं बहिनी? आय, हमें तो मालूम है नहीं, हम कहन बिटियन के अपने डरुआइबै। आ देखा, इहा का तो चलही के नहीं आवती है। मने देखा ले हाली, कैसे एका चलाई जात बाटे दादा। अरे दादा, दादा, जानि गयन चलावे का, जानि गयन। का बताई, लेकिन ऐसे तो मनई मरि जइहैं, मरि। चलाइब नाई, लेकिन उन्हन के डरुआइब जरूर है आज हम। छोड़ा भौजी हम्मा, छोड़ा, कहाँ लइके जात ही भौजी, छोड़ा। तोहरे ई लोग सब एकजुट होई के हमन के सताउतई रहत है, सताउतई। अरे हमरे का एकजुट भय बाटेन? हमरे थोड़ी ना एकजुट भय बाटेन, तोहरे दुनो जनी एकजुट भय बाटिउ। चला पहिले, तोहर बाप बलाइन है, चला। आवत ही बहिनी लोग, भैया लोग है, आवत ही हमार धिया लोग है। उनके लोगन के आज हम बताइबे, बताइबे कि बापे के असली पावर हुअत का बाटे। जतने खवायन, जियायन, पढ़ायन, लिखायन, शादी बियाह किहन, वतने उनके लोग हम्मे ना जोरती हो। हमरे रहे ना रहे कौनो परवाह ना बाटे, कौनो फरक पड़त ही ना। आज हम याद दिलाई देबे इनके लोगन के कि घर मा मुनि राम नामी के मनई भी रहती हैं, जवन तोहरे लोगन के बाप हुवइ बाप। हाँ, नहीं ताऊ। पतोहा, ओ पतोहा, बस वन्हरे छछुंदरिनिया निकल, एक बियरी हमरे लगा लई आवो लई। अब्बई देखा इनका लोगन के देही में कई छेद करी हम, बंदूके से उहाओ। ए, आज बापे का पावर देखिहैं पावर, भुलाई गई है कि बपवा बाटे हमरे अबहिन जिंदा है उहाओ। इनके लोगन के वजह से हमरे बूढ़ा के झटका लाग या बेहोश होई गई। आज तोहरे लोगन का बेहोश करब बेहोश। पतोहिए, वो पतोहिए, टंगरिया पकड़ी पकड़ घिर्राए लउता तब नीक रहत। हाँ बाबूजी, सही कहते हो। तोहरे लोगन के का लागा? तोहरे लोग ऐसा अपने माई का झटका दई के बची जाबू, बची, तोहरे लोगन के ना दे पाई के पटका। लेकिन ई भुलाई गयू कि हमारे बाप यहीं घर मा रहती हैं, त तू ई कैसे भुलाई गयू कि तोहरे लोगन के मार ना मिली? हाँ, सोच कैसे लिहू बच्चा लोग कि बची जाबू? आग लगाई जाए बाबूजी, तुहू है झूठा डउकावत हो हमनी का। ऊपर से भौजाई लोग टांग रखे हैं, ऊपर से तुहू। ई का होत है ललका दखिनहा? काहे टांग रखी हो दोनों जनी के हो? ये जीजी, आज इनका लोगन के खटिया खड़ी और बिस्तरा गोल होई जाती है। जीजी हाँ, बस ठाढ़े ठाढ़े देखो, देखा तोहरे प्यारी चंपा नंद आ बसंती नंद के संगरी आज होई का। ए भौजी, तू टांग रखे हो ऊपर से हम कुछ ना बोलित है, लेकिन तू बोलत काहे हो? हमें नहीं नीक लागत है तोहरी बोली, त चुप रहो। लिया, अब तोहरे मुंह से बोली ना डरी आई। ए बसंती, खियलाओ ना, मौते के आगे ठाड़ी हो, आगे जानी जाए। का बात करत है बड़की भौजी? के बंदूक वंदूक लिहे ठाड़ी है का? हाँ बिटिया, उहउ तोहार बाप, बाप तोहार। बाबूजी, बाबूजी, ये तोहर गलत होती है। जानी जाए तू गलत करत है, सरासर गलत करत है। अरे भतारी काटो, गलत त तू करती हो। हमरे मुंह पे के अपन बरवा हटाओ, ना तो हाथ चोटी उखाड़ लिए बे आज। जानी जाए। अरे भौजी, हमार बरवा बड़ा बाटे त का जरत हो दिया की के? आ तोहरे मुंह के छुआई गए, तेमा हमार का गलती है? मौती के मुंह में ठाड़ी है, लेकिन बरवा के तारीफी, अपन तारीफी करब ना भुलाती हो तोहरे लोग। या बाबूजी, बाबूजी हाउ। हाँ पतोहिया, बोली का डंड दिया के बाट? दग, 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 कई के दाग दिया बाबूजी, दाग दिया। नहीं, अम्मा, ओ अम्मा, उठ अम्मा, उठ। हे अम्मा, उठ। बाबूजी आ भौजी मिलके हमें मारे चाहत ही अम्मा, उठ। अब अपने ममता का छाँव देखाओ हमनी पे, उठ। अचरा फैलाई दे, फैलाई। बड़ी अजीब मेहरारू है भला भाई। तोहारी अम्मा सूतत ही है, बेहोश होई गई ही। त तोहरे लोगे उठाओ, ममता का अचरा फैलाई दे, आंचल फैलाई दे, छाँह देखाई दियो। आ जही माई का तोहरे लोग हार्ट अटैक दिया रही हो, तब कहाँ रही माई? त कहाँ रहा माई का ममता? हे भौजी, हमें थोड़ी ना मालूम रहा माई के हार्ट अटैक I जाई। तुम्हें तो मालूम बाटे ना, वो हमरे कमाई के पैसा रहा, कमाई के हमरे कमा के लइके आए रहे। हाँ, देखे रहन कौनी मेर कमा के लइके आए रही हो। चाहे जवन कई के लाओ, तोहरे लोगन के काम में हर काम गलत आई रही। कैसा फिर बोले लागियो दादा, तू चुप्पे रहा तबई नीक बाटे। अब करत रहा या किनारे, का ना सुनी तोहारी बात, जानियो? फालतू कई बोलती हूँ, खाली खाली फालतू कई बोलती है। क्या बाबूजी, जवन करे के बाटे करवाई के खत्म कराओ, चाहे मारा चाहे गरियावा, ओके बाद जाई दे हमन के रुपया गिने खाई रुपया। कैसन मेहरारू ही भला भाई, तोहरे लोगन के रुपया के पड़ा बाटे, मौती के मुंह में ठाड़ ही हो, तबा ना फिकिरी है। अरे यह सुसवन के नाई फिकरी है रे पतोहिया, तनिका फिकरी नाई है। कैसा फिकरिया रही, कैसा? बादरन में जब मरी जइहैं ना, मरे के बाद यमराज से कहिहैं, तोहार हिम्मत कैसा भई हम्मे मारे, कैसा? और नहीं त का बाबूजी, तोहरा गतन ऐसा यमराजा ठाढ़ी रहिहैं, बंदूक वंदूक लइका, तो जाहिर सी बात है हमरे ऐसे बोल। उहे का लागत है बाबूजी, हमरे डेराई था, केहू से ना डेराई थी है, जवन करे खा, जवन करवाई का घड़ा भरी, त अब देखा हम खाली कैसे करित है तोहरे लोगन के पापे क घड़ा। तू क्या हुआ? क्या हुआ तू? पापी का घड़ा खाली ना कई जात है, फोड़ी जात है, फोड़। घड़ा फूटे त मालूम नहीं, लेकिन आज तोहरे लोगन के हड्डी जरूर टूटी। मैया? का हुआ जीजी? का कहत हू मैया? हाँ जीजी, क्या हुआ? क्या हुआ जेका तू मैया कहती हो? मैया का मैया ना कहब त कुछ औरी कहब। ओहरियन ताक, ओहरियन। माते, माता रानी। अभी का बवाल हुए रे दीदी? अरे अम्मा के अंदर ही माता रानी कहाँ से आई जइहैं, कहाँ से? का रे अम्मा, नाटक करत है ना, नाटक? नाटक ना तो का करती हैं? नाटकवे करती हैं, नाटकवे। बाबूजी, बाबूजी। का हुआ? अब तोहरे लोग का देख देख मुँह बाई लिहू है हो? का देख देख मुँह बाई लिहू? अइसन लागत है कि हमरे पिछवा बुढ़िया खड़ी है, बुढ़िया। बुढ़िया नहीं खड़ी है बाबूजी, देखा पिछवा के ठाड़ी है, देखा। हे बाबूजी, चाहे जे हुए, काली मैया हुए, दुर्गा मैया हुए, चाहे जे हुए, लेकिन अम्मा नहीं हुए बाबूजी, पिछवा तब ताको। अच्छा ठीक है दादा, तोहरे लोग एतने डेराती है तो हम पिछवा देख लीत है के हुए दादा। का हुआ बूढ़ा, काहे डरुआवत ही पतोहियन का? बूढ़ा? बूढ़ा नहीं है बाबूजी, बूढ़ा नहीं है, बूढ़ा ना कहे, नहीं जानती नहीं है। माते, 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 तोहार दर्शन मिल गए, हमन का भाग जागि गए भाग। पतोहिए, ओ पतोहिए, लावा रे फल फूल चढ़ावा माता रानी कै लावा। ए, कवन माता रानी हूँ, ए? तोहरे लोगन के ना अंधियारी जोताऊ ना, हमन के डरुआवत हो, डउकावत हो। यही नवरात्रि में माता रानी हमन के ना छोड़िहैं, कुछ ना कह पइहैं माता रानी। आ नहीं तब हम रही नहीं खाली दुनिया में पाप करी था, दुनिया में बहुत मनई हैं पाप करे वाले। केका माता रानी पकड़ पकड़ मरिहैं? उन्हन का बतिया ना सुनो रे पतोहिए, उन्हरे मन बढ़ी गब्बरी है। चलो पतोहिए रे चलो, घुटना टेक दियो माता के आगे। पतोहा रानी लोगे, हमार बतिया मान लियो मान। पिछली बरिया हमरे बुढ़िया के ऊपर आए रही माता रानी, आ अब किया आई है? अब बाबूजी, लेकिन अन्हन का का करी? का करबो हमार पतोह रानी लोगे? पटकाओ अन्हन का, भागा यहाँ से, पटकाओ। ए बाबूजी, ऐसे तो नहीं कह सकत हो। पटक देबो, हाथ गोड़ हमार टूटी जाई, त का जिम्मेदारी लेबो, जिम्मा लेबो हमारी? आय, अपने हाथ से उठा उठा कौरा खवाइबो, हमरे मुँह में डरबो। तोहार पतोहा बना खवावती है त चार ताना मारती है, आ तू हमरे मुँह में कौरा डरबो, त मारे मारे मार डरबो ताना। अउरी हाँ अम्मा, तोका का लागेती है? ऐसा बार नकली लगाई लेबे, त्रिशूल लई लेबे, जीभ काढ़ लेबे, त तोका माता रानी मानब, वो काली मैया मानब? कुछ नाई मानब वानब, जानियो। आग लागई जाए, इन्हन के चक्कर में माता रानी के आगे हमरा होई जाबे शर्मिंदा। पटक दखिनही पटक, एक, दुई, तीन। आ! तारी काटे लोगे, तोहरे लोगन के चक्कर में का चाहती हो? आ? माता रानी से हमहू लेली पंगा, ऐसन होई नहीं सकत बाटे। भाड़ी में जा तोहरे लोग, हमरे लिए सबसे आगा माता रानी बाटी, तब तोहरे लोग बाटी। अरे दादा दादा, अरे दादा दादा, अम्मा नाटक करती है, आ तोहरे लोग अम्मा खाती हम्मा पटक दिहु दादा, आराम से उतारे होती तो तोहरे लोगन के कुछ चला जाती, आय कुछ घटवटी जात। अरे हमारे अम्मा, अम्मा, तोहार पतोह हमें मारी, बड़ा जोरे मारी अम्मा, बड़ा जोरे मारी। अब नाटक नौटंकी अपने बंद करो, पहले हमन का उठावा अम्मा। जय हो मैया की, माता रानी की जय। का बात है रे बसंतिया, सही में माता रानी तो नाई आई गई? अगर ये आई गई है आय, तो हमरे बहुत पाप किहन ही नवरात्रि में, हमई का का हाल होई? नाई मालूम रे दीदी, नाई मालूम, काहे कि तोरे पीछे पीछे हमहू लागी रहत रहन, अंजाम सोचे बगैर तोरे पीछे लागी रहत रहन। अब का होई? अरे दादा दादा, अरे दादा दादा, हमार गोड़वा कांपत है रे, हथवा दादा कांपत है। अरे दादा, करेजवा धक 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 हुअती बाटे। भाग रे बसंतिया भाग। अरे बाप रे, ऐठ गया है कन्हैया रे, हियाँ भतारी काटे तोहरिया कारनी। कैसे हम भागी, कैसे भागी? न भौजाई लोगन से पंगा लिया होती हो, न आज करिया ऐठाती। बसंतिया रे, अगर ये माता रानी हुए अम्मा, अम्मा के अंदर माता रानी आई गई, तब बोलत काहे नाई कुछ ही? अब हम्मई का मालूम बोलती नाई है, लेकिन देखे पे ऐसन लागत है कि जैसे हमरहिन का घूरती हैं। अब का होई रे दीदी? का होई का? भाग, भाग, जल्दी से भाग। भले करिया ऐठी गए बाटे, निहुरे निहुरे भाग, लेकिन भाग। भाग रे भाग, बड़ा गुस्सा में लागत है अम्मा, भाग। हे माता रानी, माता रानी आपका जय हो। प्रेम से बोलो अम्बे जगदम्बे की जय। काली मैया की जय। हे माते, हे माते, आपन आशीर्वाद देव माते। माता रानी, आपन कृपा हमेशा हमरे परिवार पे बरसावा। हमरे परिवार के लोग हमेशा खुशी रहे, हंसत खेलती रहे। और तो और माता रानी, दुनिया में जतना लोग हैं, सब पे आपन कृपा बरसावा, सबका हंसत खेलत रखा माता रानी। बेटा लोगे, हमार आशीर्वाद हमेशा बाटे तोहरे लोगन के लगे, लेकिन गुस्सा तो लागी है तोहरे नंद लोगन पे, काहे कि दुई बेरी परीक्षा लिहे हैं इनके लोगन से, और दोनों बेरी इनके लोगन के लगे कुछ ना कुछ जरूरी रहा, लेकिन हम्मे थोड़ा सा भी कुछ नाहीं दिही है, ना ही पैसा दिही है और ना ही खाई के कुछ दिही है। तो एकर मतलब ई बाटे, तोहरे नंद लोगन के पास दया नाव के चीज नाई है, दया नाई, खाली खाली पाप ही करती हैं, पाप। और इहे पाप उनके लोगन के लिए बन जाई श्राप। हाँ? तुम लोगन के हम बाद में देखिती है। और हाँ, तुम लोग हमेशा खुश रहती हो, सबके खुश रखती हो, यही के नाते तोहरे लोगन के आशीर्वाद दीती है, हमेशा खुश रहा। ओके पहिले तोहरे नंद लोगन से निपटे के है हम्मे। का भरे बसंतिया, पीछा छूट गए, छूट गए रे पीछावा। हे बसंतिया, हे बसंतिया, बताओ रे, बोल रे कुछ। नाही रे दीदी, अगवे ठाड़ी है माता रानी, अगवे। लागत है आज हमन के खेला खतम बाटे, खतम। यमराज के नौता दई के आई है माता रानी, आई है नौता दई के। कहा होइहैं दुई ठो शैतान बिटिया रहत ही गाँव मा। चला वनिका लोगन के बैठा के लावे का है यमराज के सवारी पे। हमरे नाई चाहित है अबहिन, अबहिन हमारी जिंदगी है का बाटे। बकवास करब बंद करी, नाई होइहैं अगवा ते, झूठे हमें डरुआवते है। अरे त मुड़िया उठाइबू त तबिल गई है। अरे त भतारी काटिन मुड़िया हमारा ऐंठ दी है, पिराती है, कैसे उठाई हम मुड़िया? त नाई उठाइबू त नाई बिल गई है, का करे का है हम? कहाँ जात हिउ बच्चा? अब इतनी दूरी आए हैं त बगैर ही आशीर्वाद दिए तो जाए वाली नाई हैं हम। ए अम्मा, अम्मा रे, इतना ना डरुआ कि हमरन के हार्ट अटैक I जाए। अच्छा, अपने महतारी के हार्ट अटैक दिहु तब नाई, अब तोहरे लोगन के हार्ट अटैक I त अम्मा हमारी का गलती है? हाय, तोहारी गलती है माता रानी। लड़िकन पे अपने करम करे के चाही, कृपा बरसावे के चाही, लेकिन तू उल्टे देखा डरुआवे आयु है। ये माता रानी, अब की बख्श दिया, आगे से जब गलती होई ना, त हमारी गटई तोहारी त्रिशूल, हाँ, काट दिहउ का? नाही, नाही, ऐसा नाही होई सकती है। अब मौका ना मिली, अब बख्शे वाली तो हम नाही है। यानी तोहरे लोगन के का लागती है, केतनी नीक तोहर माई है, केतना नीक तोहरी भाई है, और तो और भौजाई बाप सब नीक है तोहरे घर मा। तोहरे लोग काहे बिगड़ी है, बताई दियो तो। हाँ? आग लागे जा, हमन का खुद नहीं मालूम हमरे काहे बिगड़ी हन। अब का बताई रे बसंतिया? का बताइबे रे दीदी, तोरे कारण हमहू बिगड़ी हन। बता जौन तोका बतावे को होए जाने। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे थप्पड़ वाली, हम सब उतारे तेरी आरती। रहै दे रहै, इतना दिन होइगा नवरात्रि का, लेकिन कहियो पंडाल मा गई नाई है। हमारी आरती उतरबू आरती, भूखी रहे का बजाय तोहरे लोग खाना बनाए बनाए खाई हो, अपने माई भौजाई का ललचुआई है। तोहरे लोगन के का लागत है, हम माफ करब? माफ करो चाहे ना करो, हमन के पकड़ त ना पइबू। भाग, भाग, भाग रे बसंतिया, भाग, जल्दी से भाग। बच्चा दुनिया हम चलाई, तोहरे लोग हम्मे चलावे चाहती हो। जहाँ जाबू, वहीं हम्मे पइबू। अब की बच गएन रे बसंतिया, बच गएन अब की। हाँ रे दीदी, अब की त बच गवा गवा गए। अब का होई दीदी, का होई? हमन के त कहूँ जल्दी जल्दी लुकाए के परी। हाँ सही कहत है, नहीं भौजाई लोगन के बाती में आई त माता रानी हमन के अंदर त्रिशूल गुभाई दीहैं, सर धड़ से अलग कई दीहैं माता रानी। अउ हो काली मैया, होय काली मैया, पता नहीं कितना असुर मारी ढारी है दादा। हमरे तो फिर भी एक ठो मामूली इंसान होई इंसान। ए दीदी, दीदी रे, चल, चल, ई घर में लुकाई जावा जाए, चल जल्दी से। यही कहे, घर में जब लुकाई जावा जाए, तब माता रानी नहीं देख पइहैं हमनी का। तोहरे लोगन के सही में ऐसा ही लागती है कि हम तोहरे लोगन के ढूंढ ना पाई? हाँ? आज तक हमें के चकमा न दे पाए, तोहरे लोगन के लागत है कि चकमा दई के भागी जाबू हम? माता रानी, हम तुहें चकमा दई के नाई भागी थी है, पानी पिए गए रहन, पानी। हाँ माता रानी, हमरे पानी पिए गए रहन, पानी। अउरी हाँ, तू हमरे पीछे काहे लागी हो? लागे को तो भौजाई के पीछे लागो, बड़ा जुल्म करत ही हमनी पे। माता रानी, हाँ, आ कहित बाटे, भौजी लोग एतनी खतरनाक तब गरियौते रहत ही, मरते रहत ही, हमन के धुधुन उधुन फोर दियती हैं। धुधुन नाई रे दीदी, थुथुन, थुथुन फोर दियती हैं। त कौनी मेर का बोलत है? यहाँ डरी के मारे हालत पस्ती है, तू आई सही गलत के हमें फर्क बतावे। मार देब अबे तोहार भूभुन फूटी जाई, जानी जाए। यहाँ परनवा हलकिया पे अटका बाटे, आ तुहैं का लागत है मजाक करित बाटे हम, मजाक? आय, मजाक में लेत हू हमार बतिया? नहीं रे दीदी, मजाक में थोड़ी ना लीत बाटे तोर बतिया। ए हमारी दीदी, चल, चल, वन, टू, थ्री कह के भाग, चल। सही कहत बाटे, वन, टू, साढ़े नंबर। धोखेबाजऊ, थ्री का बोले दियतिउ, टू कहि का भागी गयू। अच्छा है, तोहरे लोगन के चोर पुलिस खेले के मन हुअत है ना बच्चा लोग, खेलब। तोहरे लोगन के संगरिया हम जरूर खेलब। आज भागो, जेतना तोहरे लोगन के जियरा हुआ ओतना भागो। काहे कि तोहरे लोगन के पापे घड़ा भरी गा बाटे, अब फूटी जरूर फूटी। जल्दी जल्दी भागे, जल्दी जल्दी। जानत नाई है ये माता रानी हुआ, माता रानी वनके तीन आँखी है, हमन के देख ली है, एकदम पकड़ ली है चम्मच से। सही कहे रे दीदी, वनसे पंगा लेब हमन के लिए भारी पड़ी जाई, लेकिन अगर भागब नहीं तो यमराज का प्यारी होई जाबे। भगवान का प्यारी तो सुने रहन, आज सुन लिहन यमराजो का प्यारी होई जाबे ते। अच्छा ठीक बाटे, अब बकवास करब बंद कर, भाग। अरे दादा, दादा, माता रानी तो अगवे से आई गई, अगवे से। ए दीदी, दीदी रे, भतारी काटा देख के चलती, देख के। ऐसा देख के चलतन, अगवे ठाड़ी रही नाई देखन, टकिराई गयन, तहु को पटकेन, अपना पटकी गयन। बेटा हो, ये बेटा चंपा बसंती, संसार हम गढ़े हैं, हम बनाए हैं संसार, लेकिन तोहरे लोग हम्मै पागल बनावती हो। बहुत नीक लागती है हम्मै ना, ये सोचत होबू हमरे तुहैं पागल कहाँ बनाई सकब माता रानी। अरे बच्चे होई तोहर, माफ कई दिया। हाँ माता रानी, माफ कई दिया माता रानी। माफ करब, जरूर माफ करब। अरे ऐसन माफ करब, ऐसन माफ करब ना कि दोबारा पाप करे से तोहरे लोगन के रूह कांपी जाई। नहीं माता रानी, ऐसन ना किहा माता रानी, ऐसन ना किहा। हाँ माता रानी, ऐसन ना किहा। हे माता रानी, अरे करही खत हमन के संगरी अकेले काहे करबू? अरे भौजाई के संगरी करो, हमरे माई के संगरी करो, बाप के संगरी करो, सबके संगरी करबू, हमरे परिवार के संगरी ना, तो हमन के संगरी कुछ करबू, हमन के चोट ना लागी, हमन के फर्क ना पड़ी। चलो यही बहाने हमार भौजाई त पीटी जाती हैं, हमरे इहे सोचा। हाँ, हम अगरी हयन। ये बच्चा लोग है, तोहरे लोगन के इतना हिम्मत बढ़ गया कि हमसे चापलूसी करती हो, हमसे सौदा बजाई करती हो। देखा माता रानी, हम कहित बाटे यतना, हमारी गलती नाई बाटे। अगर गलती हमन के जोड़त हुआ, त भौजाई का गलती है अम्मा, सरासर गलती है। अगर वनके लोग हम्मै रुपया दियती, त आज हमरे सेब बेच के पैसा ना कमातेन, आ सेब बेच के हमरे पैसा कमानेन है, कौनो गलत काम नाई किहे हैं। अच्छा बिटिया, मतलब कि सेबवा तोहरे बापे के रहा? माता रानी, तू मजाक करती हो? सेबवा हमरे बापे का हुअत, तबलिक पूरा हिलाई का बेची आए हुअतेन, काहे कि बापे का चीजी पे त राज बिटियन के रहते है ना। अफसोस के बात बाटे माता रानी, उ सेबवा हमरे बापे का ना रहा, चोराए रहेन, चोराए। नहीं माता रानी, हमार बहिना झूठे कहती है, चोराए नहीं रहेन। उ बुढ़िया और पतोहिए दोनों वहीं ठाड़ी रही, हम तूरे रहेन सेबवा। हे हमार महतारी, अगर तोहरे यकीन ही ना हुई ना, तो ओकरे घरे जाई के पूछ लिया। हाँ, हमें मालूम बाटे, तोहरे लोगन के का लागत है, अनजान है हम। तोहरे लोग सास पतोह के धमकाया हयू, उनके पेड़ में की सेब तूरे हयू, फिर बेचा गयू है। आ तोहरे आगे दुई भिखारी आईनी है, जात मा आवत मा, लेकिन केहू के तोहरे लोग एक ठो फूटी कौड़ी नाई दिहू है। माता रानी, पैसा पैसा के चवन्नी चवन्नी, अठन्नी अठन्नी के हमरे त मोहताज हइये हयन, तुहू हयू दूसरे के बाटे कहती हऊ। ए हमार माता रानी, तुहे मालूम बाटे? तू हमार सखी हुआ, सखी। सखी का त नाई मालूम, लेकिन ई काल जरूर होई तोहरे लोगनी के। तोहरे लोगनी के का लागा? का माता रानी, कि इतने आसानी से तोहरे लोगन के हम जाई दिया बाय? बिल्कुल ना जाई दिया बाय। तोहरे लोगन के आज पाप के घड़ा भर गया है, अब फोरब हम जरूर है। और हाँ, तोहरे लोग देखती जाओ आगे आगे का होती बाटे। तोहरे लोगन के आज माई दादा अम्मा याद न दिलायन, त हमहू जगदम्मा नाई। वैसे माता रानी एक बात कही, ई जौन तोहर त्रिशूलिया बाटे, हीरा के हुए, हीरा के सोना के हुए दादा, प्योर सोना लागत है, उहे ओरिजिनल। हाँ, 24 कैरेट का। अउरी त अउरी दुई ठो हीरा लागी है, हीरा। माता रानी एक बेरी दिया त देख ली हमरी। हाँ माता रानी, बस एक बेरी दिया, देख ली, डराव ना माता रानी, भागब नाई लइके, बेचा वचा के इरादा नाई बाटे तोहार त्रिशूलिया। दे माता रानी दे। अरे हमहू तो तोहर संतान होई, औलाद होई माता रानी। मने सब पे करम करत ही, कृपा बरसावत ही हौ, तो हमारी काउ, हमन के काहे भुलाई जाती हौ तू? देख तो रे बसंतिया, पियवर सोना लागती है, और त और हीरा है यही मा हीरा। अरे त माता रानी क त जलवा बाटे जलवा। ए माता रानी, बड़ा नीक तोहार त्रिशूली है। वैसे माता रानी का तो काम है दुखियन के दुख हरे, बाँझन के दिए पुत्र और निर्धन के माया। त माता रानी, हमन से ज्यादा निर्धन केउ नाई बाटा। माता रानी हाउ, माफ किहा, लेकिन तोहार त्रिशूलिया हमें नीक लागा, नीक। भाग बसंतिया, भाग। तोहरे लोग हमार त्रिशूलिया ना लइके भागी हुआ, आपन मौत लइके भागी हुआ, मौत। ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कइ दिहा, वीडियो का लाइक कइ दिहा, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। अरे दादा दादा, अरे दादा हो दादा, अरे बाप, ई त तरसुलिया पीछा करती है। तरसुलिया नाई रे दीदी, त्रिशूलिया पीछा करती है। अब का करी हमरी? जा भला भे माई के लगा वापस लौटी जाओ, लौटी। हमरे तो तुहें बस देखे खरती लिहे रहन, काहे पिछुआई लिहे हाउ? काहे कि बेटा लोग, खाली खाली तोहरे लोग भौजाई लोगन से ना खेलत हिउ, गाँव के मनई से ना खेलत हिउ, हमहू से खेले का जुर्रत किए बाटिउ। अब तोहरे लोगन के ना केउ ना बचवाए पाई, केउ के माने केउ ना, स्वयं महाकाल आई जइहैं, वनहु ना बचाए पइहैं। अब देखा हम तोहरे लोगन के संगरिया करी ती काव है। माता रानी की जय। त बिटिया लोग, तोहरे दुनो जनी अपने सास के सम्हारउ, काहे कि तोहरे नंद लोगन के आज ना काल आए है काल। नहीं, नहीं सासू अम्मा, गिराओ ना सासू अम्मा। ए दखिनाही, सासू अम्मा के जांगर ना रहि गए। आ पकड़ी, आ पकड़ी, जल्दी से अंदर लइके चली दादा, लइके चल। हाँ ललका जीजी सही कहती हो, तनिको जांगर ना रहि गए बेचारा का। अरे दादा, दादा, बहुत वजन है सासू अम्मा, ललका जीजी। हाँ ठीक है, उठ जइहैं ना, तो कह दिया जावा जाई डाइट करा सासू अम्मा, डाइट कराओ तू, बहुत वजन होई गई हो। हाँ, हाँ ललका जीजी, लेकिन सबसे पहिले लइके चला अन्नाई दादा, इनका देह में जांगर ना रहि गया बाटे, लेकिन वजन तो बहुत ही है ये। अरे हमार बप्पा, अरे हमार दादा, अरे हमार दादा, ये हो दादा, ये रे बाप रे दादा, ये हमरिया कहाँ है रे दीदी? बदरा पताव ना आई है यानी। टेंशन ना लियो बच्चा लोग, तोहरे लोग बदरा पे बाटू, बदरा पे। ऐसन काहे करा जावा जाती बाटे माता रानी? हमन का का कसूरी है? का कसूरी है? कौनो जरूरी थोड़ी ना है कि आपका त्रिशूलिया लइके हम भागत रहे यानी। नाही माता रानी, बस हमरे देखत ही रहे यानी। हाँ, बस देखत ही रहन कि कैसे आप असुरवन का सिरा काटत रही, धड़ से अलग करती रही। हे माता रानी, गलती होई गए, जब ऐसा नहीं जानते अन्ना तो नाई लइके भगते। गलती भय ना बाटे, अब गलती तो तोहरे लोगन के हम निकारब, तोहरे लोगन के और के साथ दियत रहा बतावा त। भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, मोटका भौजी और अम्मा। सच बतावा, नहीं जानती नहीं है तने ऊपर से गिराइब जाए अपने घरे त गिरबू, लेकिन तोहरे लोग ना, तोहरे लोगन के हड्डी पसली खाली, पता नहीं का होई जाई रहिया भरिया में। रहिया भरिया में का होई जाए दादा, हड्डी पसली के ना थाह लागी। हे माता रानी, सच सच बताइबे, हमनी के साथ के दिहे रहा, खाली खाली बनवारी भैया दिहे रहीन। हाँ माता रानी, हमार बहिन सच बोलत हई, बनवारी भैया हमन का साथ दिए रहीन, वनोक बला हमन के संगरी टांगव, हाँ नहीं ता। अरे हमारी दादा, दादा, हम बस्ती रहन बस्ती, वहाँ से यहाँ कैसे टंगाई गए ना बपई? अबहिन त हम फला वहीं छोड़िया बाटेन। अरे बाप हो बाप, आसमाने क सैर करे के चक्कर में हम फला भुलाई गएन। मोटकी हमारी सैर करवाए दिनी की कहे। वैसे हम एक बात ही नहीं जावा समझ में, हम यहाँ कैसे पहुँची गएन दादा, इतना हल्लुक होई गएन कि पतई बनी का उड़ी गएन उड़ी। त चंपावा बसंतिया के आवाज हुई दादा, मनरिया कहाँ खी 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 हंसती ही। क्या भैया, आसमाने के सैर कैसन लागत है, मजा आवती है भैया? हाँ भैया, मजा आवती है। हम्मै तब लागा हमरे अकेला फंसी है यानी, लेकिन भैया तू हमन के साथ दिए आई गया। कहाँ अनहरे बोलती है हो? ये बेटा, ऊपरा देखा, ऊपरा, नीचवा तकबा त का मिल गई तोहरे? माता रानी, गोड़े लागी माता रानी, गोड़े लागी। हे मैया, आपके दर्शन पाई के त हमारी भाग्य जागी गए, भाग्य सूतल। माता रानी, लेकिन एतना कृपा आज कैसे बरसावती हौ? हमनी का बदरम काहे टांगे हो माता रानी? काहे काहे कि भैया हमन के पापे घड़ा भरी गए है, माता रानी फोरे जाती हैं, फोरे। हे माता रानी, हमार बहिनिया का कहती हैं? दादा हो दादा, हम त फल खरीदत रहेन, बसती रहेन, हम कामे से गए रहेन, लेकिन देखो मेहरारू से न मिलेन बहिन, बहिन के दर्शन पहिले भय। माता रानी, आपके दर्शन भय भाग्य जागा, लेकिन बहिन के दर्शन होइगा तो मतलब कि अभागा होइ गएन हम। बेटा, मेहरारू का छोड़ का, माई का छोड़ का, बहिन वाली बहुत किहौ। तुहैं ई मालूम रहा तोहार बहिनिया गलत हैं, तब साथ दिहौ। तुहैं का लागत हम तुहैं बख्श देबै? कुछ हुआ माता रानी, बहिन त बहिन हुआ थी, बहिन के साथ न देबै त का होई? हमें लागत रहा, हमें डेरी रहा ही नवरात्रि में अगर बहिन के साथ न दिहैन त माता रानी नाराज होइ जइहैं, लेकिन ई थोड़ी न मालूम रहा कि अगर बहिन के साथ देबै त माता रानी नाराज होइहैं। ये बेटा, तब आज हम तुहैं बताई देबै माता रानी केतना नाराजी हैं। केतना नाराजी हो आप माता रानी? हे माता रानी, हम पहिले नीचवा उतार दिया जाई, हम बस्ती से फला लई आई, मोटकी के दई दी, फिर टांगव ना। ए भैया, मौत का मुँह मा बाटेउ तू, लेकिन अबहिना तुहैं फला के परा बाटे। भैया, बस हम्मै यह बात का खुशी बाटे कि हमरन का संगरी संगरी तोहरो आज काम तमाम होई। आय अकेले मरी जातन त हमरन के संगरी क्यों ना जाते, लेकिन तू जाबो संगरिया, त उहू हमन के राजी रही स्वर्गवा में। तोहरे लोगन के यकीन ही है कि स्वर्गवे में जाबू? नाही, नरक मा, नरक मा ना तोहरे लोगन के जगह मिली बहिनी लोगे। काहे कि बच्चा, तोहरे लोगन के पाप के घड़ा एतना भरी गा है, एतना भरी गा है कि नरगवा वाले तोहरे लोगन के खदियारी का बैलाई दी है। और तू बनवारी, तू अपने माई के साथ नाई दिहो, मेहरारू के साथ नाई दिहो, बहिन के साथ दिहो, कुछ पाया? कुछ नाई पायन माता रानी, यहाँ तक कि मेहरारू से फटकारी पायन, फटकारी। अउरी त अउरी, तनी भर बचा रहन, नाई मारी डारती हमारी मेहरारू, वन्हे काहे ना टांगियो आप? माता रानी, दुई अखिया ही करत हो, दुई अखिया ही। काहे कि मेहरारू के अपने एतना सतैबो, त जाहिर सी बात ही है, कदम उठइहैं। तुहैं मालूम बाटे, हमरा पति देव बाटिनी, भोले बाबा, हमरे आज्ञा से ना जाती हैं कब। तू अपने मेहरारू के आज्ञा से जाई के अपने बहिन लोगन के बचायो। जे जानती रहा तोहार बहिन लोग एतनी बड़ी बड़ी चट्टिनी है। मौका, एक मौका जरूर देबै हड्डी पसली तूरे के बाद। अगर ई दोबारा गलती भय तोहरे लोगन से, त जानी जायो जानी, सीधा यमराज के महल मा मुलाकात होई। या माता रानी, नीचे लइका चला, आरती उतारब तोहारी हम, पूजा पाठ करब, काहे कि भाग्य वालन के मिलत बाटे माता के दर्शन। हमें नाई मालूम रहा कि बहिन के संहरी दई के साथ दई के हम एतना भाग्य वाला होई जाबे कि माता रानी के दर्शन करे के मिली। बेटा, तुम भाग्य वाला नहीं, अभाग्य वाला होई गए हो, अभाग्य वाला। बेटा हो, चुपाई मारी के मेहरारू के साथ दियो अब, और माई के, माई के कौनो चीज के कमी ना होए के चाही। जब तक तोहारी माई नीक है, अच्छाई के रास्ता चलती है, अपने माई के सेवा करा। हाँ माता रानी, जैसन आपका आज्ञा हो। हाँ, तो अब जाओ तोहरे लोगे, हड्डी पसली टूटी तनी के भरे, तबे तो तोहरे लोगन के अकिल आई ठिकाने अब। नहीं माता रानी, बिल्कुल नहीं माता रानी। हाँ माता रानी, जैसे हमन के चढ़ाए के लाई वैसे उतार आओ माता रानी। हमरे नाई चाहित है, ई उमरिया में मरी जाई माता रानी, नाई चाहित है। टेंशन ना लियो, मरबो तो नाई तोहरे लोगे, बस ई जाओ तोहरे लोगे, सैर करा तनी के। नहीं, बचावा। अरे बाप हो बाप, अबहिन हमार बियाहवा ना भा बाटे, हम नाई मरे चाहित है। अच्छा बच्चा लोगे, तोहरे लोगन के